महाराज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है, धन्यवाद। पैसा तो पूरा है, चली बाजा वाले के दइ दी, यही लागी निपटाइ दी वहू का। तो साला बियाह बहुत महंग पड़ गवा, कुल पैसा पैसा लागत। जाई भइया, तनिक बाजार होइ आई, टाइम होइ गया है, मैं ठीक बाजार लायक होए। ए बच्चे। हाँ बाबू। लावा झोरवा लावा तो जाई देखी, बजरिया चला जाई जो ना है। लावा। नाही भाई, ठंडी पड़े लागे और मौसम खराब है। लाओ। बाबू हो। हाँ। आवे लागे ना। हाँ। तो फिंगर ले आया, और फिंगर ना मिले तो मोमोज ले। बस इहे खाए खाए सब देखत यहाँ अस्पताल भरा बाटे जो ना अपने यहाँ सैदापुर का यहाँ। और कुछ नहीं खा सकतू। जब जब मंगाई तो लौटे नहीं कुछ, जिन लाया। अच्छा ठीक है, ला देब, ला देब, ठीक है। सीताराम, सीताराम, जय हो भोले बाबा की। अरे भइया, लड़कन के साइकिल चलावत नहीं बनते है का। सीताराम, सीताराम। अरे राम, लागत है उतर के परे भाई, नहीं कतहूँ अटक जाए, बहन फाट परब, हाथ गोड़ टूट जाए, बुढ़ापी दाई और कुछ होए ना। अरे महाराज, का लागी? भइया, भइया, खुश रहा। का हाल यहाँ हो? ठीक है महाराज। अच्छा, चला बढ़िया चाही, भगवान सब बनाए रहा है। कैसे टहरत हा हियाँ? महाराज, वही पैसवा दिए जाते हैं बजवा वाले के। अच्छा, अच्छा। और आप जो ना रतिया में बियाहवा कराए के बाद तुरंते रतिया में चला आए हैं का? ऐसा है भइया, जाने। हम महाराज हुआँ पता लगावे लागिन, पता लाग महाराज निकल गए। देखा, ऐसा है कि हुआँ तो हाँ व्यवस्था भइया, हमका देखे में बड़ा गड़बड़ देखान है। अरे, हम बहुत तगड़ा व्यवस्था करे रहे महाराज। अरे, जो ना तगड़ा व्यवस्था तू करे रहे, हम जानत है जैसे व्यवस्था करे। डीजे रथ लइके गइन, ओकरे बाद जो ना हुआँ हम नाचे वाली अलग कइ दे रहे, दारू के पेटी कइ दे रहे, सब का हम कमी करे रहे, बताओ। यही के बरे तो भइया हम भाग आए हैं, जानता है। मारे रहा, नंगा नाच नचाए रहा हुआँ, समझा? जेका देखत है हुआँ दारू पी के वह कहती पड़ा है जने, दारू पी के वह कहती, केहू देसी पियत है, केहू विदेशी पियत है, और रंडी वह कहती नाचती है, गिर गिर परत है सब आए। भइया देख के हमार जो ना दिमाग खराब होइगा, हम रात में भाग आए हैं। बियाह जैसे तो आया होइगा बेटवा, हम तुरंत ही चला आए भाई, समझा? महाराज जान लिया कि धन तो इतना दिहिस है हमरे बेटवा का। अरे देहे होए भाई, देहे होए। या हमहू के अक्खी दिहिस है। हाँ, हाँ, देहे होए भाई, देहे होए। महाराज, अगर तू रुका होत्या, तो हम 500-500 रुपया देवाइन, जे रतिया में आए हैं, वनहू का हम एक आखर तू का जाने, सुबेरे बे हम 500-500 रुपया दई के तो विदा करवाइन। अच्छा, अच्छा। जितना बराती का रही। हम कहत ही तोहरे लाख भरा रहन हुए, चाहे जितना भरा रहन हुए, हम भइया उ जौन 1100 रुपया पाइन, वही हम संतुष्ट होइके चला आइन है। समझा, देखत रहेन तोहरे हियाँ मामला सब बेकार है। हम कहत ही तोहरे लाख के भरा रहा, चाहे जितना भरा हुए, तू 50,000 से खाली लुटाए ना होब्या। हाँ, लुटाए ना भइया। लुटाया है ना? हाँ, लुटाए। तो 50,000 रुपया लुटाया है और सोने का चैन पाया है, बतावत भइया, पाए नहीं। 500-500 रुपया सब पाए, बतावत है। हाँ। यह पैसा जौन तू हुआँ लुटाया है रंडीवन के पिछवा, दारू बजवन के पिछवा, उहे पैसा केहू का नातेदार, रिश्तेदार, गाँव देश में केहू के दे दे होता है बेचारे का, ओके भला होइ जाता है। इतना तो कह सकत रहा, हाँ। अब तू बल बनाई है अपन, खुश रह। भैया, कहाँ रहा तू, आई टपक पड़ा? हम करन केते। यही के दे दे होते, लंगड़ा लूला है बेचारा, जो ना है, मुँह मुँह टहरत रहत, गाँव देश का जो ना मांग मांग खवावत, मांग मांग खात है। अरे तो महाराज, यू बेटवा के बियाह के मांग के खात है? अरे तू ही मांग। अरे महाराज, बुरा न माने, तू हमारे तक खवाया है यार, हम अपने घरे खात है। अरे ठीक है, हाँ, हाँ, ठीक है। यही के बेचारे के दे दे होता, यही के भला होइ जाता है यार। अब तू अपन आवा। क्या कुछ साहब? बरतिया ले गया भाई, हम बरात नहीं ले गया यार, कौन बरात गया? देखा, व्यवस्था कुछ दूसर रहन है। कौन व्यवस्था? तोका तो हम घर खवाउबे ना। महाराज इनका हाँ, हाँ, ठीक है, जा, जा भैया, जा, जा। महाराज न जाओ, कहाँ हम अरे जा, जा महाराज, कहाँ यार, हमहू एका पगले के फायदा करावे के भैया, तू जा यार। न जा भाई। न जाओ, का कर लेबा दू जने? अरे, तोरे हम का कहीं ना गया यार, तू बैठा। अच्छा, ठीक है, खड़ा रह, जा। तो हमका तुझे एक बतला दिया। हमको बतला ले, पानी पिया है। हाँ, ठीक है, जा, जा भैया। जाओ तो ही कहत नहीं, जा। भैया, देखा था, हम तो भाई। फिर आ गए, देखा। हाँ। कई रंडी ले गए। यार, का करबे, का करबे रंडी, रंडी तो बहुत ले गई महाराज, जाना कहाँ से। यही रंडी के तो हम जौन है बात करत ही कि जौन लइके रहे बहुत गलत करे रहे, तू रंडी के पीछे पड़ा बाटा, तू का रंडी चाहिए अब? पूरा जवार नगते रहे, इनका हम नहीं दिखाने। टेढ़ बाकू नहीं, तब नहीं ले गया। अरे टेढ़ बाकू के बात नहीं ना, हुआँ लूला लंगड़ा अपाहिज कम दिमाग वाले केहू नहीं करान, हुआँ सब जेंटलमैन कर रहे हैं, समझा? और व्यवस्था करैया बाटे, ये जौन है, फिर आया इनके हियाँ तो व्यवस्था होए। इनका महाराज हम कहत ही कि हम सुना, हमारे व्यवस्था दे पाए। अगर हुआँ तू चलता, तू का ये लई जाते, तो हुआँ ही कौनो कचर देते, तू अब ऐसे ऐसे टेढ़ हो जाते। तो यही बरे नहीं लई गए। चलो, यही सब सोच के नहीं लई गए इन्हें। हाँ, तुका मुहर्रम से व्यवस्था देता ही ना। दुल्हनिया लावा, हाल तो नेवतवा रहे कि ना रहे? अरे, हम दुल्हनिया लावा ही नेवतवा रहे। ठीक है। दुल्हनिया तुझसे का हाँ, ठीक है, चला। पता लगी। हाँ, हाँ, खुश रहा, जा, खुश रहा। जय राम। जय राम, जा, जा। अब भैया, तू आपन बड़कई अपने लगे धरे रहा, जानता है कि नहीं? हमका माफ करा, हमका कबो बोलौबे तो हमार पुरान जजमानी अटे, 2100 रुपया दे देबा भैया, हम तबो आ जाब। ठीक है? महाराज रिसिया ना हम। नहीं, रिसियात नहीं ना हम, परेशान ना हुआ। तू कौनो काम करे जात रहा, तू जा अपन, हमहू जात ही तनी लड़कन बच्चन के बरे साग सब्जी ले आवे और एक ठी हवन करावे, काहे करावे। ठीक है महाराज, ओका करा लिया, फिर हम जाई बजवा वाले के पैसा हाँ, हाँ, ठीक है भैया, ठीक, ठीक। हाँ, जा रहे हैं। रिसियाया ना महाराज, नहीं, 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 रिसियाब का है भैया, रिसियाब ना हो। रिसियाया ना। जय भोलेनाथ। साला महाराज जौन समझाए सही आए, अबहीं के हमरे समझ में आवा। साला इतना रुपया हम खेत बेच के ते बेटवा के बियाह करे में फूकिन तापिन। जेहका देखा वहारी दारू लाए लिहिन, इंग्लिश अलग धई दिहिन, बियर के अलग व्यवस्था कई दिहिन, देसी शराब अलग कई दिहिन, वहारी रंडी के व्यवस्था बनाइन हम। सही है, लंगड़ा लूला के पीछे अगर ये रुपया हम लगाए दे हुई, तो आज हमार नाम होत, या केहू गरीब के साथे अगर ई कई दे हुई, तो आज हमार नाम होत। आ इतने इतने रुपया हम दूसरे के पीछे बेटवा के बियाह का करिन, हम बवाल केवल करिन, बेटवा के बियाह में नहीं लगाइन, हम दूसरे के फोकस में आई गइन। जितनी चादर उतने गोड़ फैलाओ, उससे ज़्यादा ना फैलाओ। अब भैया हरे हो, अब जैसे हम करे ही, यह तरह ना करत जाया। अब हम तो ई जौन कह के पछतात ही, अब आपो सब जने एकना ना करे कि खेत बेच के रंडी के पीछे, दारू के पीछे, लफंगा के पीछे लागत जाया। अपने बेटवा के बियाह करा, शान से बियाह करा, वह हमन खवाए पियाए दिया, जितना खवाए पावत हुआ समाज का दान कई दिया, लेकिन ये हमन पैसा न फूँकिया।